यारो मैं पहले से कितना बदल गया, पहले कुत्ता था, अब कमीना बन गया। धड़म। करार गुरु। आज एनहन स्कूल गए नहीं, देखा, अबहूँ एनहन गोली खेलत हैं। का बे, पढ़े काहे नहीं गए? का बाबू? पढ़े काहे नहीं गए? बाबू, हमार बस्तवे नाहीं मिलत है। बस्ता का बा? ऐसा है, मुँह बिल रहा, मुँह से बिल। हाँ। वही बस्तवा रखे, हमका लगा मुसवा ही ना उठा ले गए। तोर बे? बाबू, हमका का भूसा मुने रहे। भूसा में बस्ता मुना जात है, हेर के लइ आवत है, दुन्नो जने पढ़ाई जाए। गोली वोली रख, गोली कहाँ बा? गोली धर, धर सब, आवत है बस्ता लइके। आवत है भाई, तोहका सब एक अब बाबू बतिया। बिगड़ गया। ससुर, अरे बस्ता हियाँ रखे हैं, कहत हैं मूसे के बिली में रखे हैं, कहाँ रखे हैं, जवन है। मूसे के बिली में बस्ता रखे हैं, आधा बस्ता मूस खाइ गवा। हाँ? ई आधा बस्ता मूसे के बिली में रखे हैं, आधा बस्ता मूस खाइ गवा। आ जा दुन्नो जने जा पढ़े। बाबू, ये पाँच में हम तीन। अरे ओकर भूसा में नहीं मिलत है, जवन है, तू लेके एका जा पढ़े, ओकर हम हेरे रहा तो पढ़ाई, दुन्नो जने साथे जा, जा पढ़े, एक टाइम जा पढ़ा। चल। यही दिन भर गोली खेलत जात है। इधर चली, रास्ता सही है। हुआँ कहाँ जाए? बाबू, एक्के बस्ता में कहे हैं पढ़ाई के। आ दूसर चीज का, मैं पाँच में अही, तैं तीन में अहा। साला चूतिए ही है यार। एकदम चूतिए ही है यार। मूड खराब। चला। बतावा, लड़कन के पढ़े के समय होइ गया, अब यहाँ झाड़ू नहीं लगाए। हरिचंद कहाँ चला गए? हरिचंद! हाँ गुरुजी। अरे, लड़कन के पढ़े के समय होइ गया है। बस, तुरंत झाड़ू वाड़ू तू लगउबा? हाँ, मार दे। हाँ, जल्दी जल्दी लगावा। लगाओ, साफ करा। झाड़ू मार, झाड़ू मार, झाड़ू मार, झाड़ू मार, झाड़ू मार। देखो मेरे बातों से तुम हंसना नहीं, इसे झूठ मान कर कभी फंसना नहीं। मैं सच सच कहता हूँ आग की कसम, मैंने पिया नहीं विस्की बियर, मगर झाड़ू मार, झाड़ू मार, झाड़ू मार। हरिचंद। हाँ गुरुजी। झाड़ू लग गए ना? हाँ, बढ़िया लग गया है। जा झाड़ू रख दा। हाँ। वो तो साफ पानी भर के, बाल्टी धोए के, हाँ। ऑफिस में भर के ठंडा पानी रख दा। ओकरे बाद फिर जौन कुछ होई, ग्राउंड में घास वगैरह, ओका साफ करते रहा, ठीक है? सब कइ देबे। हाँ, और जरूरत पड़ी तो हम बोलाउब। ठीक है। जा, जा हरिचंद। नमस्ते गुरुजी। बैठा, बैठा। हाँ, बैठा, बैठा, सब कोई बैठा। पहले तोहार लोग हाजिरी ले ली। हाँ गुरुजी। जोखू। Yes sir. Gajodhar. Yes sir. दरोगा। Yes sir. Ramu. Yes sir. Shyamu. आए हैं गुरुजी। हाँ, बैठ जा, बैठ जा बच्चा। सिपाही। Yes sir. Police. Yes sir. ठीक है, बैठा। देखा, एको दिन स्कूल में तू लोग नागा ना करा करा, आराम से आवा करा, पढ़ा करा। आज हमार विचार कहत बा, देखा, गांधी जयंती आवे वाली है। जी गुरुजी। थोड़ा सा तैयारी होइ जाए। हमार देश गांधी जी के बदौलत आजाद भा है। सही कहे गुरुजी, हमार अम्मा बतावत रहे। तो बतावत रही ना, दाई बाबा रे पूजवा बच्चा सब बहुत बताई कि देश के लिए कितना, हमरे गांव देश का, पूरे देश के जौन है जवान शहीद होइ गए हैं, बहुत दुर्गत से हम लोग आजाद भई। हाँ गुरुजी। तो चला, सबसे पहले ई बतावा, आज भक्ति गीत के तैयारी करवाई दी। हाँ गुरुजी। चला खड़ा हो, कोनो भक्ति गीत सुनाओ बढ़िया, सुनावा। सुनो सुनो ये दुनिया वालों, बापू की है अमर कहानी। यह बापू जो पूज्य था इतना, जितना गंगा माँ का पानी। बहुत सही, बहुत सही जोखू, बहुत सही। ताली बजाओ बस। बस, बस, बस। गजोधर। हाँ गुरुजी। सुनावा कोनो भक्ति गीत। गजोधर सुनाओ। दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। सही है, बढ़िया हो, बढ़िया हो, ताली बजाओ। श्यामू, तुम खड़े हो जाओ। का गुरुजी? अरे, कौनो भक्ति गीत सुनावा, राष्ट्रगीत। क्या गुरुजी, देखा कहाँ है, आज 4-5 दिन से एकदम गुप्त रहे, अबहिन सही भाई, आज स्कूल बहुत मारे ने घरे वाले तब आए हैं। टाइफाइड हो जाएगा। हाँ, टाइफाइड हो जाए, हियाँ से हियाँ। चला, तू बैठ अपने घरे, चला। ठीक है गुरुजी। चला। ओ हरिचंद। हाँ, सर जी। आवा, हियाँ आवा। देखा, गांधी जयंती आवे वाली है 2 अक्टूबर। लड़कन का जौन है सब राष्ट्रगीत तैयार करावा जात बा। अरे तुहू कोनो राष्ट्रगीत उत जानत है? हाँ, जानी थी। बढ़िया से काट सुनावा तोहरो जौन अबकी बार। बच्चों, तुम्हें सिखाए झांसी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। वाह हरिचंद, ठीक है। अच्छा एक बताओ हरिचंद। हम तो रही चपरासी है। हाँ, हाँ, हरिचंद एक काम ही करा, कोनो जौन है मनोरंजन में गीत सुनाई दे का ठी आज। अच्छा, कौन गाना सुनाई दे? जौन तोहका अच्छा लागे, बढ़िया सुनाई दे, कोनो का ठी। देश के बारे में कि कौन? अरे वैसे सुनाई दे, चल जाई याद तोहरे, मोहे बड़ा अच्छा लागत, एक ठी सुने के मन कहत बा। चला ठीक। हाँ, सुना दे, कोनो सुनाई दे। धन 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 टाड़ा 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 टन। नाचू सके जी? हाँ, हाँ, हाँ। यारो मैं पहले से कितना बदल गया। वाव, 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 कुत्ता। हाँ। वाव, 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 वाव। यारो मैं पहले से कितना बदल गया, पहले कुत्ता था, अब कमीना बन गया। बहुत सही। वाह, बिल्कुल, बहुत सही, बहुत सही, बहुत सही। चला ठीक है, ई सब राष्ट्रगीत के तैयारी करा। 2 अक्टूबर जौन है गांधी जयंती बहुत धूमधाम से मनावे के बा, ठीक बा? जौन है अब थोड़ा सा तू लोग अपन किताब खोला, पढ़ा लिखा, थोड़ा सा हम पानी पी के आवत ही। इन्हन यार बस्ता जवन है, धई देहेन ओथा में भूसा घरे में, हमहू लई के खियाई देहे भैंसी के। यही में ढूंढत ही के जान बस्तवा मिलिन जाए इन्हन के गोबरवा में होई। कापी किताब सब खाई गई भैंस। बाबू, का ढूंढत हा? अरे, जवन बस्तवा तू सभे धई दिहे रहा भुसवा में, हाँ। ओका हम कोयरवा लई गए, जवन है भैंसिया के डाई दिहे। अच्छा। अब भैंसिया होइ सके बस्तवा खाई डाए होई, तो गोबरवा में हगे होई ना बस्तवा। हाँ। ढूंढा ही में। सही बात कहा है बाबू। ढूंढा देखा। चला ढूंढा जाए। ढूंढ। हाँ भाई। हाँ भाई। ढूंढ, ढूंढ, काजे ढूंढे। ढूंढ। का इतना ढूंढ जावत है, देखात ही नहीं यार कहूँ। बस्तवा इहे यार, तोहार लोग के मिलत नहीं बे जवन है। हाँ बाबू, इतना ढूंढ जावत है, मिलते नहीं बे। ए पांड़े भैया। का गुरुजी? ई का गोबरम तू लोग हराई करे? अरे इन्हन ससुरे बस्ता जवन है, धई दे रहेन भूसा में। हाँ। और जवन है, वह हम कहे कि जवन है, भैंसिया के डाई देहे, और वही में हेरे लागे। मतलब तोहार कहा, मतलब भुसवा भैंसिया के डाल, भैंसिया खा गोबर में हग दिया। हाँ, हाँ, गुरुजी। बेटवा के नहीं, पूरा गंवार तुहू रहि गया। ई बतावा, हाँ। भैंसी के हरियर चारा बाल के देत हा। हाँ। का चरवई हगा था का? गोबर हगा था ना? अरे हाँ बाबू, सही कहा था। ई बतावा, अगर खाए होई तू तो गोबर बन गया, हमें बस्ता मिली। तुहू हर कई डाज है, तोहार बेटवा डपोर, अब से पांड़े तुहू पूरा डपोरे रही। जा ससुर, अरे सब पढ़ाई लिखाई तू सभे जवन है गोबर कई डाया, अब तू सभे पढ़बे लिखबे ना, जा, जा। तू हम तो कहा ही बा।